वोट लेके दौड़ आइ जइहैं। रोड तो सब खराब होइ गई, पानी के टाइम में रोए ना, सुधरोए नहीं। अब आवत प्रधान ना, अब बताइए। जब से तू सैया गइला हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा से खाना। काहे छोड़ गइला बहरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा बलम। वोट लिए के रहा था तब चले आवत है, रोड के सब सत्या पीट दीन है। अब आवे कोनो प्रत्याशी वोट मांगे तब उनका बड़ा जुआलम है, बरसे तो ना निकर पाओ, लड़का बिटिया सब भीग जात है यहाँ। और यहाँ बताओ हाल, नरदहा भरि गा है, वोट लिए के रहा तो प्रधान लोग आए, का नाम है, वोट लइ लिहिन, कहिन घर भरेन की देव, घर भरेन की देव, कुल वोट लइ लिहिन। और एक साल आ जाई, कहिन है कि का नाम है, पानी हम सब गिराई दी। बताओ, का जरूरी है भैया, गली चलैया सब पन्नी सन्नी बहावत है, बताओ, ठीक है। कौन है? का बतावा जाए, अब आवे दो, चुनाव में राय आवा है, कौनो प्रत्याशी जो दौरे पे दिखाएगा, फरुहा लेके दौड़ा। भैया जय राम। और किन फिर खड़े हैं भैया, प्रधानी जाने रहे हो। फरुहा देखो तो यह मूड़ काट लिया, 5 साल बीत गए हैं, तब आज दौरे पे दिखाए हो। कहे रहा, वादा किहे रहा कि तुमका सोगता द्याबा, तुमरे पानी गिरावे के दिक्कत है भैया, पानी गिराए लेबे। ये नरदहा उलचत उलचत साफ करत करत मरे जाइत है। चले जाओ तो यह से खान दिया बस। अरे भैया, अब जिन न गुस्सा, अब जिन तुमहूँ द्याबे, तुम्हरे मधुरो सोगता द्याबे। प्रधान जी, चले जाओ इत्थी से निगाह सामने से, मूड न खराब कियो। सुबेरे सुबेरे मुझसे जद बद कुछ सुन लिया हो, बहुत होइगा है अब। प्रधान जी, बहुत दर्द, बहुत गरम आदमी है, फरुहा उरुहा मार दी। तुम टेंशन नहीं लियो, 5 साल प्रधानी हमहू किया है, देर में लेख है तो हम जानी है। अरे भैया, गोपाल भैया लाओ, हम काम करी थे, तुम वैसी बैठो। अरे भैया, तुम वैसी बैठो, हम नरदहा साफ के लिए। अरे भैया, उनके भाई छतरी लगा देते हैं। प्रधान जी। जिंदाबाद। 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 प्रधान जी। युवा नेता हन, गोली मरवाए के अब 500 रुपया दिया है तो शुद्ध से काम करो। हाँ, 500 दियो तो कुछ जूत थोड़ो ले लिया हो। पर मैं यही में नारा लागी, एक पौवा देव तो बढ़िया नारा लगाई। तो का चलो ठीक है, एक पौवा दिया है। चलो ठीक है, देव तो बढ़िया से काम करी तुम्हार। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। भैया, तुम ऐसे सीधे चले जाओ, ये हमारे वोटर आए। प्रधान जी, ज्यादा लंबी लंबी न फेंको, अब की हमरे जोर है। युवा प्रत्याशी। जिंदाबाद। 50 रुपए चश्मा, 50 रुपए अंगोछा, बड़े नेता होइ गए हो। अरे गोपाल भैया, जय राम, हमहू खड़े हैं अब किन प्रधानी में। अरे सतीशवा, तू कब से का नाम है चुनाव लड़े लागे रे? हम तो भैया ये लक्ष्मी नारायण मौर्य के आदमी हन, जौन वर्तमान में प्रधान है। हम भैया तुमका एक वोट घर के ना देवाए सकी थे और ना दे पइबे। देख लो, लक्ष्मी नारायण मौर्य आए हैं वोट मांगे और का नाम है वहाँ नरदहा साफ करत हैं। हाय तुमरा हिम्मत, कुछ तुम हमरे का ठीक कह सकत हो? इतन का देखा तो कोनो रंडी वंडी आने, जा गोड़ दाबा उनके, और तुम जाओ छतरी लगाओ। अरे गोपाल भैया, द्वारा मुहारा तुम्हारा सब ऐसे परा, झाड़ू कहाँ लाओ, मार दी ऐसी। भैया, यू दाबो दूबो ना, हम वोट सतीश प्रधान का ना दे पइबे। देव चाहे न देव, 500 रुपया पाए हैं। एक हाँ, तो दारू पी लिया, बस चले जीबे। 500 रुपया पाया हो तो मलो, हम कुछ ना है, लेकिन वोट ना दे पइबे, ओके सहारे ना मलो। बाकी चुपके से तुमका है बताया जी, उनका ना बताई दी हो। पैसा बात पाए। नहीं जरूरी यार। अरे हटो हो, हमार प्रधान कैसे छतरी लगावे का? हटो, हमार प्रधान कैसे हम छतरी लगाइबा? हटो हो, हमार प्रधान कैसे लगावे का छतरी? झगड़ा धुंध कोई ना करो भैया, आधी आधी छतरी लगा लो और झगड़ा धुंध करे हो तो तुम भैया जाओ, सतीश का वोट देन न पइबे, तुम जाओ। No, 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 no. भैया सतीश, तुम द्वारा बहारो चाहे हमार मुहारा बहारो, वोट हम तुमका ना द्याब तो ना द्याब भैया। अरे गोपाल भैया, ना अपन वोट दियो तो घर के एक आध वोट दिवाई दियो बस। अरे कहूँ जीते बर लड़ित है, युवा नेता है, अपन दबदबा बनावे बर लड़ित है। अब इनका का पता, को बताओ इनका। अरे सतीश भैया, अगर तुम कहत हो तो समय ही तो देखा जी एक आध। हमारा प्रधान कैसा हो? सतीश भैया जैसा हो। हमारा प्रधान कैसा हो? सतीश भैया जैसा हो। हमारा प्रधान कैसा हो? सतीश भैया जैसा हो। जब तक सूरज चांद रहेगा। सतीश भैया का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा। सतीश भैया का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा। सतीश भैया का नाम। हमारा प्रधान कैसा हो? लक्ष्मी नारायण जैसा हो। हमारा प्रधान कैसा हो? लक्ष्मी नारायण जैसा हो। हमारा प्रधान कैसा हो? लक्ष्मी नारायण जैसा हो। हमारा प्रधान। प्रधान जी। हाय हाय। प्रधान जी। हाय हाय। प्रधान जी। हाय हाय। प्रधान जी। हाय हाय। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। ए सतीशवा, सुन ले, हमरे सामने प्रधानी लड़ी, तुम बहुत गलत किए हैं। अभी समय है, अभी बच जा। सुन लो लक्ष्मी नारायण, तुम्हार तानाशाही हमरे आगे न चली। युवा नेता नहीं बा। 5 साल में तुम कुछ ना कर पाओ, हमका जीता दो, पूरा गांव न बेच दिया तब बतायो। प्रधान जी, ज्यादा ओवर एक्टिंग न करो, नहीं बार उखाड़ के रह जइहो। अरे लक्ष्मी नारायण भैया हुई। अरे प्रधान जी, तो नहीं गिर जाओ। तो सुन लो लक्ष्मी नारायण, तो बार बराबर मानी था, लेकिन बहुत भारी है हमार पलड़ा, जान पायो। ए सतीशवा, सुन ले, इनका हम बार बराबर मानित है। काल के लड़का तू हमरे सामने प्रधानी लड़िहो। अरे प्रधान जी, सब युवा होता है, गरम गरम खून है, पटक के मुँह में मूत जाए तो हम सब का कर पाए? युवा हो चाहे शिवा हो, छोड़ दो हमका। ए लक्ष्मी नारायण, अब तक कहाँ डाकत हो? अगर छोड़ दे तो दिक्कतें होई जी अब्बे। टिप्पी टिप्पी करे तो तुमका यही मारे कॉलोनी ना दिया। अपन कॉलोनी तुम अपने ते धरे रहो। युवा नेता है ना, सीधे मुख्यमंत्री से पहुँच है, जान पायो। छोड़ दो हमका, छोड़, इनका गोली मार दे हम इनके यहाँ। छोड़, छोड़, छोड़ इनका, हमका छोड़ दे। छोड़े ना तू हमका, नहीं तो आज खून हो जाए हमरे हाथ से, खून सवार है आज हमरे को। अरे नहीं, नहीं। नहीं चल ऐसे हमका तू। छोड़ दे हमका। अरे, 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 अरे। छोड़ दे हमका। कसम भगवान के लिए। छोड़ दे हमका। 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 मार दे, अच्छा हो, ये मारे, मूत मारे, बगैर। छोड़ दे हमका। ये तो छोड़ दो हमका, छोड़ दो। अरे जाओ, संझा होइ गया, पैसा हमार पूर होइ गया, जाओ। छोड़ दे हमका तो। अरे जाओ, हमार दिहाड़ी छोड़। छोड़ दे। मौजूदा प्रधान के आगे प्रधानी लड़ी हो तुम? मुख्यमंत्री हमरे रिश्तेदार हैं, ठीक है? अरे मंत्री के ऐसी तैसी और तुम्हारी ऐसी तैसी। हेलो गाइस, अगर वीडियो पसंद आया हो तो हमारे वीडियो को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए और कमेंट कीजिए। अगर आप लोग फेसबुक पे देख रहे हैं तो हमारे फेसबुक पेज को फॉलो कीजिए। और काफ़ी मेहनत से प्रधानी वाला वीडियो बना है। अगर आप लोग सेकंड पार्ट चाहते हैं तो कमेंट करिए, हम लोग सेकंड पार्ट भी बनाएंगे। I love you. धन्यवाद। I love you.